दवाई लाया रहेन। अहो देखो, भैया चल दिहिन उन्हन का लौटा आवे। जा दीदी, तू हमरे बड़की भौजी के बइलाए के नीक नाई किहू। तोहरे घतन बहिन सात दुश्मन के न दिए। हाँ भगवान, तू बहुत में बाटियो। गुठलऊ कुछ बोली तो नाई बाटे, त एके मतलब ई नाई कि तू हमरा मुड़वा पे चढ़ी के तांडव करबू, तांडव। हम जवन करित बाटे, धरित बाटे ना, एमा तुहार ना कौनो काम नाई बाटे, त तू हमरा बीच में बोला ना करऊ, नाई जानत नाई बाटी है, जरतई तरकारी मुँह पे फेंकव, झौस जाई मुँह करियठाऊ। ना कुछ करे का ना धरे का, खाली भौजी, भौजी, भौजी रट्टा मारे का, इहे भर आवत है तोहरे। बैठ के खटिया पे खटिया तुरबू, आ भौजी, भौजी कहि के भौजी का नौकर गुलाम बनी रहबू। या मम्मी, काहे मौसी कैसे बोलत है? हमार मौसी बड़ी नीक बाटी, हम्मे 5 रुपया दिहा रही, 5 रुपया तभी नवा। अच्छा, तो तोरा 5 रुपया के आग लगाई, माचिस बारी के। अब्बे तुहे मारब, अब्बे दत खपड़ू, तोहार पूरा दांत झरी जाई, झरी। हाँ, नाही तो। जतने नाई बोली तना वाक्या मतलब ई नाई बाटे कि तोहरे लोगन के हम बोला नाई पाइब, मारा नाई पाइब, गरिया नाई पाइब। चुपाई मारी के जहाँ बैठा बाटे, इज्जतिया संभार संभार वहीं बैठा रहे हो, नहीं जानत नाई है हो। यही पलटा लैले अब्बे बजाई देबे चार पलटा। हैं? इतना ताम किहे रहन, इतना झाम किहे रहन, इतना नाटक, कितना डरामा, तब उन्हन के अपने घर से बैलाए पाए रहन, बैलाए। लेकिन ये बार भैयवा जौन बाटे, हमार भैयवा बनवारी, ये लौटावे गा बाटिन अपने मेहरारू के। आ संघरी संघरी चल दिहा बाटी हमारे अम्मा, हमारे अम्मा जवन हई, वनहू नहीं रह पावत ही पतोहिया बगैर। इतना कुछ कैले इनके लोगन खातिर कम्मई रहत बाटे, कब्बो इनके लोगन के अघाव नहीं हुअत। ये दीदी, अब तू नीक नाई करत बाटिउ, जानिउ कि नाई? मने हम कुछ नाई बोली था, बाबूजी कुछ नाई बोलत हईन, त या क्या मतलब ई नाई बाटे? हाँ? हमहू हमार बाबूजी कुछ बोली त नाई बाटे ना, त या क्या मतलब ई नाई बाटे कि जौन तोहरे मने में आई तौन तू कह ढरबू कहे? हाँ। कही त बाटे, अब यही पलटा से मार मार तोहार मुँह हम रंग दियब रंग। हाँ, नहीं जहाँ बैठी बाटी, इज्जतिया संभार के वहीं बैठी रही हो। या दीदी, हम तोसे डराई त नहीं बाटे, जवन नहीं त तवन कह ढार। हाँ। नहीं चुपाने आओ ये, नहीं चुपाने आओ। हाय, कितना बोलबो तन रे, कितना बोलबो? बकर, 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 बकर बोल ढारत है। इहो नहीं तनन के डर लागत, यही बपा बैठा बाटे। हाँ? जब तक ना बोलाओ तब तक, अरे धिया हुआ धिया बनी के रहो, ज्यादा ना हमार नानी ना बने कोशिश की है, बढ़िया बाटियो नानी बने हमार। जतने कुछ नहीं बोली तो बाटा, वतने कपारी पे चढ़त ही, चढ़त चली जात बाटियो। हाँ। का भय बाबूजी, का भय? आय, काहे गुस्साई गयो? तोहरे तभी ना चिल्लात बाटे, चिल्लात बाटे हो, तोहन का तनिको डर नहीं बाटे ना कि बपा बैठा है। हाँ, बकर बकर बोले जात बाटे हो, लड़त जात बाटे हो। अब अगर हमारे मटकी पतोहिया के बारे में बुराई की हो, तो जान ही जायो, जान मारे मार थोड़े लगन के अब कपार फोड़ दियब। वाह, वाह बाबूजी वाह, तू होई गया मोटकी पतोहिया का बसा मा। माई तो रहबा कहीं तू होई गयो। जमाल घोटा पियाई देत तो नहीं बाटी घोर घोर। ऐसन का बाटे मोटकी पतोहिया में कि तोहरे लोग हमेशा मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। जब होत है तो खाली मोटकी पतोहिया कहत रहत है यो। अरे कम से कम हमन के बारे में सोच लियो। अरे हमरा होई तोहरे लोगन के धिया। तोहरे लोगन के औलाद हुआ तो बढ़िया, हम बेऔलाद रहते हैं। तोहरे लोग हमेशा कपार खाए ढारत ही। उ त मटकी पतहिया वाले बाटे कि मूड़ पिरात बाटे, गोड़ पिरात है, त दबाए उबाए दियत ही, सेवा पानी कई दियत ही। तोहरे वाले ना कब्बाव, कब्बाव, 1 रुपया का टिकिया नहीं लिया के दियत ही कि खाई लिया बप्पा, खाई लिया। या बाबूजी, ऐसा ना बोलो, त तोहार तबियत खराब रही, हमें मालूम रही त टिकिया लाके देबे तुहे 1 रुपया का। अब तबियत खराब होई ना बाबूजी, त हम आगाही बताई दिहौ, त तुहे खातिर 1 रुपया का टिकिया लाके दई देबे, खाई लिहौ, खाए। राम दे, किरिया खाए के कही त बाटे, जो हमा पहिले पता रहत कि हमार बिटिया बड़ी होए के बाद ऐसन बनी जाई ऐसन, त तोहरे हम बचपने में गटैया घोट के मार डरतेन। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब त जानते हैं याव, ई चंपवा कई लीला, ऐसन बिटिया त केहू के ना हुए, हमरे साथ दुश्मन कई ना हुए। या बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कई दियो, वीडियो के लाइक कई दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। आई गयो हमार बनवारी बच्चा, आई गयो हमरा पतोहा के लइका, हे हमार पतोहा रानी, ऐसे बिना बताए घर से कहूँ जावा ना करो। हाँ, नाही तो हार्ट अटैक कब्बो आई जाई जो हमरे ना, तो हमहू राम के प्यारा होई जाब। हे हमारे ललका दखिना है, ऐसा ना घर दुआरवा छोड़ के जावा करो बच्चा, ना जावा करो। कलुआ कहाँ है बहिनी, कलुआ कहाँ है? आय, हमरे कलुआ के नाई लइके आयु दादा। ए बाबूजी, कलुआ वही रहिया में भेटाई गया कोनो बेटाना ओकर दोस्त यार, त संघरिया चला गए खेले कूदे। बाबूजी, कलुआ नाई बाटे। अच्छा ठीक बाटे, कौनो बात नाई। अरे हमार बच्चा लोग आई गई तोहरे लोग ना, हम बहुत खुश बाटे ना, लौटी आई लौटी। बच्चा लोग घरा छोड़ के ना जावा करो, जानत बाटियो ना, हमरे तोहरे सास के बादे तोहरे लोगन का घर दुआरवा हुए, तो तोहरे ही लोगन का हक बाटे, पर और केहू का नाई बाटे, दोहला तेहला का है। का ताकत ही वैसे? का ताकत ही? खुश नाई भइयो? खुश नाई भइयो अपने भौजाई लोगन के दिया की काय? अरे तू त चाहत ही कि भौजाई आ भाई बहबिलाई जाए घरा दुआरवा छोड़ी के, आ हड़प लिया जतना जाई जाता बाटे। तोहार नजरिया ही जाए जाती पे टिका है, जाए जाती पे। हाँ? परि गयू हमार बहिन, जब ऐरा गैरा होती ना तो जान जाती जान, तोहार हम जान परान कुल छुअर लेतन तोहसे। हाँ, वही लगे जद्धा पहुँच जाती उली है दी है। जाए दा झिनकू का पापा, अइसन मनई के नाहीं समझावे के चाही, जकरे दिमाग ना हुए। जकरे दिमाग होई समझ जात है बतिया, आ जकरे दिमाग नाहीं रहत बाटइ ना, त ई कहकुतिया है ना, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए, उहै वाली रहत है। आइए, आपका इंतजार था, ओ आइए, आपका इंतजार था। देर लगी समझने में तुमको, शुक्र है फिर भी समझे तो। ये घर दुआर है आपका, शुक्र है फिर भी जाने तो। सही कहे गुठला बहिनी, सही कहियो। ई घर दुआरवा हुआ हमारा ने कहे, भले समझन देरी से। उ तो बड़े जने आओ, जन बूढ़ा बाटी, मिलके बताया बाटी। का बताई बड़की भौजी, का बताई अम्मा? ई है कि बहिनी, ई घर दुआरवा हुआ हमार। आ हमरा तीनों जनी का हुआ ई घर दुआरवा, तो हमरा काहे जाई घर दुआरवा छोड़ के, दूसरवा जाए, तीसरवा जाए। हाँ, हमरे अपन घर दुआर छोड़ के कब्बो नाई जाब, अब कब्बो रिसियाई काए। शाबाश, ए हमार मोटका पतुआ, छोटका पतुआ, तोहरे तीन के तीनों जनी एकदम समझदार बाटिउ। हाँ, शाबाशी दिए लायक काम करत बाटिउ हमेशा। तोहरे लोगन के दिमाग बाटइ दिमाग, लेकिन ई हमार बिटिया जन बाटी ना, चार खाई लिया तहीं धीरे धीरे। टेंशन ना ले मोटका पतुआ, इनका लोगन के जल्दी छुट्टी करबे यहाँ घर से। हे बनवारी भैया, मोटका भौजी का ललका दखिनहा भौजी के लौटाए लायो ना, तो हम्मे आँख ना देखावो। जेतना हक यहाँ घर में तोहार बाटे, ओतना हमरा बाटे, हमरा। हे नाही ता, तू यहाँ घर के बेटवा हुआ ना, तो हमहू यहाँ घर के बिटिया हुई। आधा हका तो अपन लइके रहब, चाहे जैसा। अरे मोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, तोहरा परेशान ना हुआ, परेशान। यकर दिमगवा होइगा बाटइ खराब। का करे, अपने पलानी में भय नाई बाटी पास ना, यही के नाते गई पगलाए। जाओ, जाओ, अपन झोरा झंटी जाए भीतरी रख दे, भीतरी। आ तोहरे लोग आज के बाद घर दुआर छोड़ के कहूँ जायव ना, नाहीं तो लेह मुंगरा का मार पड़ी, तोहरे लोगन के दिया सारे उठी। ए बाबूजी, हमन के आई गे बाटइ समझे अब। हाँ, अब हमरे हंसी खुशी जाबे घरा से, रिसिया कब्बो ना जाबे, काहे कि घरा दुआरवा हुए हमनी के। हाँ, केहू के दादा में बाप में इतना औकात नहीं बाटे कि हमन के हमरे घर से बैलाई सकत बाटे, चाहे जेकर मनते हुए। चलो अच्छा बाटे, समझ गई हमार पतोह लोग। अब जा झोरा झंडी रख दियो घर में, और ये देखो बनाए बाटी तरकारी भात, अब आए आए खाई लियो, खा जल्दी से। जा बनवारी बेटवा, जाओ अपने माई के नाई लेके आयो, कहाँ रह गई माई? हैं? जा रखे झोरा झंडी, हाथ गोड़ मुँह धोई लियो, आओ खाई लियो, खाए। ए बाबूजी, सासू अम्मा वहीं रह गई, झगड़ू का माई मिल गए रही, तो ही बतुआए लागी। तो अब आवता है बाबूजी, परेशान ना हुआ। अरे मोटका पतोह, छोटका पतोह, तोहरे लोग परेशान ना हुआ। हमें कौना डर नाई बाटे कि बुढ़िया भागी जाई कि नाई, बस इतना डर बाटे तोहरे लोग ना घर दुआरवा छोड़ के जाओ, तोहरे लोगन के घर दुआर हुए। अब हमें नाई डर चिंता रही गए कि हमार बुढ़िया हमें छोड़ के भागी जाई कि नाई, काहे कि बुढ़ाई गए हई। अब तू कनवा खोल के सुन लियो, तोहार सपनवा सपने रही जाई। हाँ, या तो हमरे जाब यहाँ घर से, या तो तुही के बैलाई कर रहब। आ हमरे काहे जब हमन के घर दुआर हुए, तुहे बैलाई जब बैलाए, तू अब बस में नाई रह गए बाटिउ। आ हाथे से तू फिसलत जात ही, फिसलत। देख लिहो, देख, तोहार ऐसन दुर्दशा करी हमारे मोटकी, तोहार ऐसन दुर्दशा करी ना कि उही लागे तू भगबू नंगा पैर। तू